का मतलब? का मतलब ना है, अब तू आपन झोड़ा झंकड़ी उठाओ, जाओ अपने नैहरे भाई, तोरे इतना बड़ा बीमारी है तो हम एका न झेल पाए। अरे बीमारी ना है यार, नखड़ा बनाए रहा कि हम तो कही थे ना। यह बारी था अम्मा, और का करी थे? तापो, तापो, इलाका भर के ठंडी तोहरे लागत है। ठंडी है तो ठंडी न लागी अम्मा। हल जाओ कौरवा में है। अरे बहिनी, तुहू जौन मेर बात करत हो, तोहार जीजा ना जौन चीज मांगे थे, जौन चीज लाइके दियत है, ठीक है? तब का? हाँ, घर वाले बहुत महात हैं। बाहरे घरा के महात हैं सभे। महाई चाही बहिनी। ठीक है। ठीक है, और का? हे दुलहिन। ठीक है, रखी था ना बहिनी, तब बाद में लगइबे। का हुए अम्मा? यार, वो डर लगाओ खाली। अब का करी? एक हफ्ता से कपड़ा भी हमारा रखा है, ओका धोत नहीं है। अरे अम्मा, तबीयत खराब है, का करी? अब बतवाई भाई, तारते बतवा ठिकाए जात है। अरे तब लगाई दिस बहिनिया हमरे, तब बतवाई लिहन तो अम्मन कौन बड़ी बात होई गई? तब जाओ कपड़ा धो धरा है भी अम्मा। अम्मा, हम कपड़ा उपड़ा ना धोए पइबे, हमार तबीयत खराब है। आपन कपड़ा तो धोए लेती तो बतवा ठिकाए जात है। अरे तो नहाई थे तो हम सोचे थे लाओ बहाई दे खंगार के पनिया में। और हमार कपड़ा तोरे मर्दे के कपड़ा क्या धोए? गौवा वाले के धोई है? ए अम्मा, धोए लिया करो, जब हम ठिकाए जाबे तो हम धोए लिया करो। खाली यार से बाहर डर लगाओ बस। अब फोन में बतवाओ, और तो काम है ना तोहे कौनो। तब का करे? आओ तो बाबूलाल का तब बताइत है। जा बताए दो, उनको नहीं मालूम हम बीमार रही थी। वो तो दिखाता है कि बीमार हूँ। हाँ ठीक है, जाओ अब। हियाँ से हुआँ डर लगावे कह दियो बस, कौनो काम ना कहो। जाओ, जाओ, पंचायत ना करो। इतना ठंडी है, का बतावे, कहाँ जाए, कहाँ ना जाए। दुनिया भर के तो न्योता है। खाली बैठ के ताप्यो। का हो गया अम्मा? काम धंधा एको नहीं बिलगात है। अरे का भवा दादा? घर के काम परा है, गेहूं सींचे के परा है। तो चलिए हम बर्तन माजी। तब हम मांजी चली। काहे, वो कहाँ गए? वो एको काम नहीं सुनत ही, कहत ही, "मैं मूड़ पिरात है, पेट पिरात है।" अरे तो पिरात होई अम्मा, एक दिन अपना ही माज लियो। पिरात ना है, दिन भर मोबाइल है, बतुआत है, पंचायत करे तब ठिकाई जात है तबेतवा। ओहो, तू अम्मा गाँव गढ़ी के बुढ़ियवन का सुन सुन के उन्हें निहायत हुअन जात। कोनो काम कर दे तो मूड़ पिराए लागत है, पेट पिराए लागत है। गेहूं हम सींच देबे। हाँ। और बर्तन माज लियो अपना, कौनो दिक्कत थोड़ी है। नहात ही, अपन कपड़ा धोई लियत ही, और तहार काहे नहीं धोवत ही? हमार ना धोई कपड़ा? नहीं धोई सी। अरे बाप, का बताई? अच्छा, तबीयत खराब होई अम्मा, हिस ना धोई सोई। अब इनके रहते चली हम तार सबके लुगा धोई। काहे परेशान ही महतारी? रोज उनका तबीयत नहीं सही रहत है। रोज ना सही रहत है? रोजे ऐसे नखड़ा बनाए रहत ही। अरे कहाँ रोजे बनाए रहत ही? तू खाली मूड़े पे चढ़ाए रहो, कुछ कहो ना। अब का करी? जाई मारी पीटी? मारो पीटो ना, जाओ जाए चौका बर्तन करो। जब मूड़े पे चढ़ाए तो करबे करबा। अब तबीयत खराब होई तो करबे करब, कौनो वो है? तबीयत खराब तो जाओ दवाई लाई दियो। हाँ, यह दिन भर बैठ के तपबो। अब ठंडी ज्यादा रहा तो हम कहन तय भर ताप ली। जाओ दवाई लाई दो, खाई लो, करें काम धंधा। दिन भर बतुआई हैं तब ठीक रही हैं। अरे बाप, अब ना बंद होई तोहारी भाषण। जैसे कौनो कमवा कहते तैसे नखरा बनाई। अब उससे पहले ना आए। उससे पहले ना आए, दिन भर फोन में लगी रही, हंसा करी हैं, बतुआवा करी हैं। अरे अब तब का करे, हरदम मुड़वे पीटे, मूड़ पिरात है तब। तब दवाई लाई दो, खाई ले, ठीक आई जाए मूड़। हाँ, जाइत है, हाँ, अब बुलाए दीत। उठाओ यहाँ से। ना तापब लियो, कचुआ काम धंधा परा रहे, दिन भर कौरा पकड़े बैठा रहो। ठीक है दादा, ना बैठब, बस तापो तू अकेले। जाओ, खेत सींच दियो। जब तक मालिक घरा है, जब तक ऐसे नखड़ा बनाए वल्ली रहबे। तो के जाने बूढ़ा जाए मालिक से बताई दिए। ए मालिक आई हैं तो कहि दियो हमार पेट पिरात है। अब बूढ़ा बनाए बनाए दी हैं और खाबे, नाना फरमाइश करब, बढ़िया से बनाई है चटकील खाना और बढ़िया से बैठ के खाबे। तब का, इतना तबीयत खराब है कि का बताई। क्या जाए दादा, ठंडिया में हम मरे। अब्बे बनाई दी है बूढ़ा, खाबे उगल राजा। तब पकौड़ी कौड़ी तलवाई और बढ़िया से खाबे। और जब पूछिए तो कह देबे, "हमार पेट पिरात है।" का हो गयो? कुछ नहीं, पेटवा बहुत कस के पिरात है। पेटवा पिरात है? अच्छा। बैठ जाओ। अरे ठीक है, हम बैठब नहीं। तो जाई तो दवाई ले आई? नाही, दवाई ववाई ना लाओ, ठंडी है क्या ना, वही से पिरात हुए। अरे भाई, ठंडी तो हइये है, कपड़ो ना धोए हुए, कहत ही अम्मा। तब कपड़ा कहाँ धोए दे, ठिकाई जाबे तब धोए देबे। का बताई, तब तू बैठो, ठीक है, घरे लेटो। और ओकरे बाद में कहूँ जाओ ना बहरे वहरे। कवन जरूरी बाहरे जाए का? मने बीमार हन तो वहाँ बाहरे घूमे जाबे हम? हाँ तो ठीक है, तू घरे अंदर रहो और ओकरे बाद में हम जाइत है बाजार, अब्बे दवाई लिहा आइत। ना, दवाई ववाई ना लेके आयो। दवाई ना लाए? ना लाए दवाई। वैसे ठिकाए जाबो? अरे पिरात है, ठिकाए जाबे। अरे भाई, तू अपने डॉक्टर बनी हो। वो बात ना है, हल्का फुल्का ठंडी है तो ठंडिया से कहूँ असर कइ जात है तो यही से पिरात है। ठीक है यार, तोहार सुनी वहार अम्मा के सुनी, ठीक है? गई ही हुआँ कौरा पे, यहाँ हमें भाषण सुनाए। कवन भाषण दिहिन ही मैं? कवन भाषण कि कौनो काम ना तू करो, ना तोहार मेहरुआ करे। वो हो का सींचे खसब। करी? तबीयत खराब, उन्हें नहीं पता है कि बीमार है, कौन मेरा काम धंधा करे? अच्छा ठीक है, लेकिन तू उनसे जबानबाजी ना करो, ठीक है? ठीक है। हाँ, तू लेटो, आराम करो, हम अब्बे जाइत है अम्मा के यहाँ, फिर अपने हिसाब से समझाए लेब। ठीक है, और का, जा। हाँ। भाभी। का हुआ बहनी? कौड़ा तापत हियो? तब बहनी, ठंडी है, तापित है, बैठी। हम जा रहेन बजारे ब्यूटी पार्लर, तो चलबो? का करे? जा रहेन फेशियल करवावे। तब चली, हमहू कराए आई साथ में। हाँ, उहे तो हम कहन भाभी के ला बोलाए ली, उहे बर बजारे जावा करत ही। बर बजारे तो जाते हैं। हाँ, तो चली। चलो, और का। तो वैसे चलबू, पैसा वैसा मने लिहे है कि वैसे चलबू? रखे हम पैसा। रखे हो? जेबिया में लेके चलत हियो? नाही, चोराए लिहन ना। कैसे? तारा भैया के जेबिया से। तो जान नहीं पाई? नहीं जान पाए हैं। और कहियो जान पावे तो? जान पइहैं तब देखा जाई भाई, कहाँ जान पाए हैं। तो हमसे कहियो पूछिए तो हम बताई दियब कि भाभी चोराई लिए थी। अरे नाही बहिनी, ना तो विश्वास नहीं करिहैं। हाँ। हाँ, बताई देबो तो नहीं विश्वास करिहैं। तब ठीक है। चली भाभी? चले तो रहबे करा रहा बहिनी, निकल कहूँ बजरिया में तोहर भैया ना मिल जाए तो हम वहीं मारे लागे। बे भैया का कहीं, हम कह देब अपने साथे लइके आयन हा अकेले, और तो भाभी बोलाई लिहन, कौन दिक्कत भवा? ना समझिहैं बतिया, ना समझिहैं। समझिहैं, हमें समझत बहुत महाथिन। हाँ। तो अम्मा से पूछे ना हन। हम बताई देब उन्हें, जब लौट के आइब, मिलिहैं तब बताई देबे। अम्मा से पूछे ना जाओ, चलो देर होत है। ठीक है, और का। हाँ, नहीं तो ओकर दुकनिया बंद होइ जात है। कै बजे? 3 बजे बंद होइ जात है। तब चला जाए? हाँ, चलो। चलो। यार, ओकरे दुकानी पर न जाबे यार, बढ़िया चाय नाहीं बनावत। पहले ठीक बनाव रहा सार, लेकिन अब ज्यादा कमाए के चक्कर में यहाँ दूध में पानी मिलवे लाग। पानी मिलवत है वो यार, जबान खाली जरत है, जान लियो बस। उन्ने सार का हम पैसो नाहीं देते, कब्बो कब्बो जानत हो। हाँ। भिड़ियाई जात है, बस पी के बस चल दीत है। हाँ। हाँ, और बाद में यहाँ कही थे, "दई तो गए ना साले।" हाँ। गरियाई देते, पद लागत है ना, काका लागत है हमार। अरे भाई, तोहार ठीक है, लेकिन हम ना उल्टा सीधा बोले थे। हे यार, खदेरू। का होइगा? देखो, चौराहे से चला आएन हियाँ तक बतवा बतवा तो ध्याने नहीं रह गवा यार। अरे तो भवा का भैया? मेहरुआ के दवाई लावे के रहा यार, तबीयत खराब। क्या भैया, आजकल मेहररुआ नखड़ा ज्यादा बनाए रहा थी जब से ठंडी हुए लाग। ना यार, हमार मेहरारू नखड़ा ही ना आई। तोहार मेहरारू नखड़ा ही ना आई? अहाँ। अरे देख लियो, नहीं तो वह तबीयत कम और नखड़ा ज्यादा बनावत ही। ना भाई, अबहीं तक जब ना किहिस कब्बो तो यार कैसे कह दिया हम नखड़ा बनाए ही? ठंडी आवे लाग, तू नहीं जानत हो। अरे ठंडी है। सभे सोचा था कि ठंडी में यहाँ रजाई में यहाँ आराम से ना घुसर के बैठा रही, काम धंधा ना करी। अरे हाँ, तोहार बतिया सही है भाई, लेकिन हमार मेहरारू अबहीं तक ऐसा नाई किसी हो, चाहे जौन काम कह दो तुरंते फट दे सुनत। अच्छा। हाँ। ये बताओ, कपड़ा लत्ता तोहार धोवत ही शायद? अब ये शायद तबियतवा खराब है, कहाँ धोई यार, ठंडी लाग गवा रहा। अरे तो ओके दर्द दवाई कराओ भैया, नहीं तो ज्यादा ठंडी लाग जाई तो ठंडी तोहार ना कटी। वो बात तोहार सही है यार, अब हमरे यादे नहीं रह गवा। तब जाओ दवाई भाग के लाओ। तो ना हो, चला चलो यार। अब हम ना जाए पाए पैदरे भैया, ठंडी बहुत तेज लागत है। अगर कहूँ साधन वाधन करो, नहीं टैक्सी वैक्सी करो तो चला चली। अब वैसे चला आए ना यार, आधा किलोमीटर दूर, अब फिर अब जाए के मन नाई कहत है। अब यार टैक्सियो तो ना आवत अबहीं। तब तू जा पैदल ले आ भाई, अब का करबो? चलो ठीक है, लिहा आई था वो खेतवा हम सिंचबे तो सींचे खोए सींच लिहो। हाँ ठीक है, ठीक सींचब काहे ना भैया, मने अब तोहरे ना आशा हम रुका रहे हैं कि तू सींचो तो हम सींची। ठीक है, ठीक है, हम जाइत है चौराहे पे, चलो तो अब आइत है गाँव तो मिला। हाँ चलो जा भाग के लाओ। ठीक, ठीक। पूत पतुआ से का करे लेके आग लगावे, जब कुल हमइन सबका करे के है तब। ए अम्मा। का हुआ? ले जाओ, का दवाइया दे दे तो। केका दवाइया दे दी भैया? मेहरुआ क हमरे। वो हइये नहीं घरा, 1 घंटा से हम खुदे हेरे। घरे नाही? नाही। मने कहाँ चली गई दादा, तू घरा ना रही, तुझसे बताए के ना गई ही? हमसे बताए के ना गई ही, 1 घंटा से हेरे थे, मिलते नहीं, का जनी कहाँ गई ही। तब घरा तू ना रही हो? रहेन घरा। हाँ, तब कहाँ चली गए? वो कहाँ चली गए, हम का जानी, हम काम करे कि उन्हें बैठ के रखाई। तब देखियो ना तू जब घरे रही भाई तब? उनका तो तबियत नहीं सही रहत है। का बताई? और मूड़े पे चढ़ाए हो तो जाए हेरो कहाँ गए, कहाँ नहीं गए। आखिर जब तू घरे रही तो तू का ना हम चली गए रहन खेते, कहीं लिलगाह चरत रहे खेत। तो घर में नहीं? नहीं, जाओ हेरो कहाँ। का बताई, मेहरारू तो हमें एकदम कचुआए। तब मूड़े पे चढ़ाए रहबो तो वैसे कचुआई। मूड़े पे का चढ़ाए है ना अम्मा, तू यहाँ लंग से हुरपेटो, वहाँ लंग से ऊ कहा कि हाँ, हम बीमार हैं, हम केके सुनी, केके ना सुनी, बहुत परेशान। बीमार है तो दिखाता है, बीमार होती तो घर में लेटी रहती, पता नाहीं है उनके कहाँ ही कहाँ नहीं। आवे दे तब बताई थे इनके, तब भद्दरा उतारी। तू ऐसे बताइबो। भाभी। का भैया? तहार तबीयत खराब रहा, भैया गए हैं दवाई लावे, तब तो घूमत हो ठंडिया मा। नाही, घूमे नाही गए ना भैया, काम रहा तब गए ना। कहाँ ले गए रहे इन्हें काम करवावे? बाजार गए रहन। बाजार? हाँ। अरे तब उनके तर तबीयत नाहीं ठीक है, तू अकेले चली जाती हो? हमसे तो नाहीं बताए कि तोहरा अम्मा पप्पा बहुत छूट दिहा रहत है, खूब छछात हुई हर बार, खूब घूमत हुई, ठीक है? ज्यादा ना बोला पचर पचर, ठीक है? पचर पचर बोली। जब कौनो काम लागी तो बाजारे क्यों नहीं जाई? कौन काम रहा तुका ठंडिया में यहाँ? अब तोका का बताई दी? अरे तो बताओ, हमहू तो जानी। काहे बताई? मेहरारून का ना जान पइबो। ये का है? मेहरारू काम मर्द नाहीं जान पावत है? नाहीं जान पावत। तब काहे के यहाँ तर तबीयत खराब होत है तो दर दवाई खरती कहा थी मेहरारू? अरे तो अपने आदमी का सभे बताई देत है। अरे तो अपने आदमी बताई देत है तो हम भौजाई लागी थे तो तू हमें ना बताइबो, दुख तकलीफ रहा है कौनो तो? अरे भैया बताए सका जात है, लेकिन हर एक बात नाहीं बतावा जात है। तो हर एक बात हम पूछतो तो ना है का ना। लड़ाई करत है हियाँ? हम लड़ाई नाहीं करी थे भाई, जैसे गाँव गढ़ी का वो हमरे ठंडी लाग जाई, अब ये ठंडी में यहाँ हाँ, तब तू दवाई ना लायो। अरे, ये ठंडी में यहाँ नुपुर जाए यार, तब फिर ओका हमें सबका लकड़ी वकड़ी हेरे के पड़ी कि ना? ए भगवान हो, ना हेरो तू। ना हेरो। तोहरो न के हेरी। आराम से घरे कौरा जलाई लो, तापो, यहाँ रोहर ना घूमो। नाही, तब जब कौनो काम लागी तो कुल घर ही काम होई जात है। तो बताओ कौन काम लाग ऐसन? तू ना जाना, चलो भाभी। चलो, बात कही खाता। वह भमही बनवावे गई रहा, वह बड़का काम हुए। अभी मजा आएगा ना भिड़ू। कहाँ देवी जी आए गए? आए तो गए नहीं, बगलिए तो रहेन। पूजा के थाली ले आरती उतार ले। तो का? जब कौनो काम करे के रहत है, तब तोहार करेजा फाटत है। और गाँव भर में यार पलहा लगावत ही। हाँ, तो का करी, तबीयत खराब रहते तो का करी? तबीयत खराब रहते ते घरे बैठत है, गाँव भर में पलहा नाहीं लगावत है। अरे, तो गाँव भर में कहाँ गए रही, बगलिए तो रहेन। 1 घंटा से ऊपर होएगा गायब रहे, बगलिए तो नाहीं रहे, कहूँ हम पूरा हेर डारेन है। हाँ, तो का करी, गायब रहेन, दिमाग ना खराब करो, हमार हम तो कुछ ना कहबे, तोहर ऐसे दिमाग खराब रहत है, उन्हें नहीं है, कहीं है जौन कहे खोई। का कही है? उन्हें नाहीं मालूम है, बीमार रही था। खाली कमवे करे बाजी तो बीमार रहत ही। तब का करी? काम करा करो घरे के, और का करबो? हम नीक रहब तो करब, और ना तो नाहीं करब, ठीक है? अब ये भैया तब बताई। हाँ, ठीक है, ये बताइए तो देखा जाए। हाँ, इनके घूमने लाग है, अब आवे उन्हें समझावे, अब हम इनके मेहरारू ना चलाई पाए। का करत है? यह बारी था अम्मा, और का करी था? तापो, तापो, इलाका भर के ठंडी तोहरे लागत है। ठंडी है तो ठंडी न लागी अम्मा। हल जाओ कौरवा में है। हल जाई? हाँ। तू ही हल जाओ, आई हुआ, अब तोहरे ठंडी नाहीं लागो वैसे। कौरा छोड़े गिरा नाहीं कहत आए हैं देवी जी, जाओ बतवाओ। का बतवाई? तोहे निपटा, हम तो तोहार मेहरारू ना चलाई पाइब। खोपड़ी खराब के आयु तू। 1 घंटा बाद लौट के आए, ये काथी बगलिए रहेन। अरे तोहरेन के मेहरारू जात मा पता नहीं का चला है, लीपा पोती हुआ फेशियल करावे गई ना। अब्बे खदेरू भाई फोन किया रे हमरे ले, रुक जाओ, इनका हम फेशियल निकारी था। कमवा करे बाजी इनके पेट पिराए ला, तो फेशियल करे बाजी पेट नहीं पिरा था, यार पलहा लगावत ही। वह तरवा वाला बुरसवा लइका अब खर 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 फेशियल करी था, हम और रुक जाए। तो जाओ आरती उतारवाई। हाँ, अब मूड़े पे यहाँ हमरे होराव ना भूजो, खेदे दी थे जाए अपने नैहरे हुए रहा है, फेशियल करावा चाहे फेशियल करावा। हमें का करे थे? हाँ। ये बुढ़िया हमार और जो जा रहे रहती, जितने हम काम से भागी तो उतने काम बताए रहत ही। का बड़बड़ात हो देवी जी? कुछो ना। कुछो ना? तू कहाँ रही हो? या का ही बगलिया घरा के। ई का ही बगलिया घरा के, मने घर के बगलिया का करत रही तू? बैठी बैठी रहेन और का करत रहेन? चूतिया लिखा है हमरे चेहरवा। का तू घर के बगलिया बैठी रहे? हम गौवा पूरा हिल डारेन, तू कहती हम घर के बगलिया बैठी रहे। अरे ना बिलगाए तो हम का करी? हमरे नाई बिलगात है, अबहिन से अखिया खराब ना है। खदेरू भाई के हम बलाए हैं, तोहरे से वहाँ गए रहा बुरुश से भैंसियल फैशियल करावे। क्या कहत रहा? खदेरू भाई आवत हो यहाँ, तब इन्हें फोन लगाए। इनके बहुत देखात है, यह कुल देखता है। हमसे फोन लगाए के बताई ना, या ले आई के। बताओ भाई, ये कहाँ मिली ना? का कहे हो भैया तू इनसे? अरे भौजाई, रस्तवा में मिलन ना, तब तू नाई जानत हियो। चौराहे पे ना चाय पिए, जौने बगलिया तू बैठ के फेसियलवा करावत रही, तो हम देखेन ना। अब वो भवैया बनवावत रही, ठीक है? बड़ा चुंगलहा है वो। चुंगलहा काहे के रहे भाई? अब तू बीमार ना आई हो? अरे बीमार हन काहे ना? खत्म। तब तू केकरे साथे गई रहा? अरे उनके साथे गए ना बहिनी के। बहिनी के साथे गई रहा तो बहिनी आपन काम खातिर तुका बुलाए के ले गई ना, तोहरे अब वो बीमारी ना चढ़ा। अरे उनका पप्पा रोकते ना है यार, वो सत्यानाश थी, वैसे ही ना समझा थी, इन्हें लुकार दी चली गई। वो का आवत थी, उन्हों बहिनी तोहरे वास्ते ही। आओ। तब काम रहा वैसे तो गवा गए रहा। आओ बहिनी, कहाँ ही हो? हाँ, काम रहा का होइगा, महाभारत होता भैया। ई बताओ, तोहरे सब तैयार रहती हो, हरदम बाजार भागी रहती हो। अरे, जब कौनो काम लागी तो इंसान जाई नाई का भवा? अरे, बस काम करे के होत तो कहीं हमरे दादा पेट पिरात है, जूड़ी आवा है, और जब घूमे के होत है बाजार तब इनके जूड़ी ना आवत। अबहीं हम दवाई लावे गए कि जाई दवाई ले आई, अब पता चला है हुआँ गई फेशियल कुछ रगड़त ही, हम ले आई। भगवान, तो हमें का पता, हम कहें चलबो भाभी कहीं, हाँ चलब, तो हमार कौन गलती है? तब तबीयत तो भाभी नहीं खराब। तू कहियो काहे? तोरे घरे आदमी नाई है? तोरे घरे आदमी नाई है? कौनो काम लागे तो तुम नहीं बुलावत हो? हाँ, तो बुलाई थे, लेकिन ये फालतू काम खातिर नाई बुलाई। फालतू अरे काम। फालतू कौनो काम हो? तहार बियाह शादी नाई भवा है, ठीक है, तू तरसो, इनका बियाह शादी भवा है, कहिए तो खुरपा से ना भवा ही बनाई दे हैं। अरे चला। खुरपा से खुरपा से नाही, इनके सब कैसे चिमटी से पकड़ पकड़ उखाड़ लिए, ना रही बांस ना बाजी बांसुरी। अरे भैया, ना ज्यादा गुस्सा उस्सा का है, मेहरारू में उनका सिंगार। सिंगार हो तो बीमार काहे रहे भाई? ये काम कर, तोहरे अगर नौटंकी ऐसे आवत है भाई, तो चली जाओ अपने नैहरे, ठीक है? अगर ये इतना बड़ा तोहरे बीमारी है कि काम करे खोई तो तू बीमार हो जाबो, और ओकरे बाद में घूमे खोई तो तू सही हो जाबो, तो जाओ अपने नैहरे। अरे तो तबीयत खराब रहत रहा तब नाई काम करत रहन, काम लग गए तो चली गए। अब ठीक है जी। का मतलब? का मतलब ना है, अब तू आपन झोला झंकड़ी उठाओ, जाओ अपने नैहरे भाई, तोरे इतना बड़ा बीमारी है तो हम एका न झेल पाए। अरे बीमारी ना है यार, नखड़ा बनाए रहती। हम तो कही थे ना कि जेका खातिर नखड़वा बनावत ही, मार दे गोड़ हाथ टूट जाए और बैठ जाए जब खटिया पे यहाँ, तब ते बनाए खवाए खा। तू काहे चढ़ावत है भैया तू? चढ़ाई थे? हाँ। चढ़ावे के ना है, ई बताओ जब तू घूमी हुई, तब तू ना बीमार रहे, बस बीमारी तो भैया जाओ तू अपने नैहरे, ठीक है, हम ना झेल पाए। अरे जाए कहाँ यार, उठाए मुकरा मार दे, गोड़ हाथ टूट जाए, बैठ के कहीं तक कि खाना तब बनाओ थे। अरे रहे दे यार भाई। अरे का काम धंधा हम घर पूरा करब ना। करबो? हाँ। ना तू ना करो, तू देवी जी जाओ, ठीक है? काहे जाए? ना तू अब अपने नैहरे जाओ, अपन बोरिया बिस्तरा बांध लियो, जाओ। वो आग लगावत है, कह दो उनसे जाए घरे अपने, हमो जाए थे भाभी। ज्यादा ज्ञान ना बताओ बहनी, ठीक है? और तू यहाँ का करत हो? दुई परानी के बीच में तू ना बोलो, जाओ अपने घरे। बनाए नहीं तब आए ना, ठीक है? हाँ, दुई परानी के बीच में हमें बोले कौनो जरूरत ना है। अरे तू भाई यार, हाँ, तो बोलो भी ना, जाओ यहाँ से। जबान ना लड़ाओ, अपन बियर वो उठाओ, बियर गो जाओ। कुल लंगसे डरा थी, ठंडी में यहाँ मर्दों को ना छोड़ो, ओकरे बाद में यहाँ कामो ना करे। तब का करे? तू जाओ यहाँ से निकलो, तो बताई। वही ना जे कहूँ, तू जा भाई अपने नैहरे, ठीक है? वो दवाई लेके आया ना, जौन का हुई? हम नखड़ा किहे रहे, ठीक है? देखो, बताए ना, नखड़ा ही हुआ थी मेहरारू यार। अरे भाई, हम तोसे वही दिन का कहन कि हमार मेहरारू ये मेर ना आई। हई, हई नखड़ैया। भैया चली थे, अब समझो तोरे दोनों परानी। हाँ, जाओ, दोबारा ना आयो। ये का तो धमकी ना दे करो भौजाई, नौटंकी ना बतावा करो हमसे, भला ये तो 50 बाजी आई। हाँ, हाँ। अरे यार भाई, तू इनके वो पार जाबो, एक बात बताई दी। अरे उन्हें बुलाए ला आवत है। हमार हित व्यवहारी यही है। हित व्यवहारी। ठीक है। तू बाहरे रखा करो। ना घर में आई है, हम जहाँ कहा जहाँ जाइए और नौटंकी करे खोई जाइए, आपकी नौटंकी की वही दिन खेद देम नहीं है, पहले बताए दी थी। घर का पूरा काम करो, जितना कपड़ा लत्ता है, और गोहूँ हम सींचे जात रहे ना, गोहूँ तुहीं सींचे जाबो, ठीक है? घर के काम करब, गोहूँ सींचे ना आई जाब, ठीक है? तू कौने दिन रात रहती हो? अब आज ना करब, एक चक्कर तुहीं सींचबो, जौन नौटंकी कह रहे हो, ओकरे चक्कर में हम ना जाए तो ठीक है, जा। हाँ। खत्म।